का बा? सुना हो। हाँ। आज ये बोकरी के दूध पियत रहे। हाँ। ये पकड़ाई गए। ए! हाँ। का यार? तोर दाढ़ी मोछा पक गा है। हाँ? तबे त हम सोची जब संझा के लोटा लेके बैठत रहे, दुहि ले पौआ खाड़, तनी हमहू लोग पी ले, बच्चों पियाई दी, तबे तो सारे बच्चवा झेंगुर टांग एकर बच्चवा सब होते जाता। जानो? ए मंजे बच्चा। का बा बाबूजी? अरे वो बोकरिया तनी हाँके उते तो, वहाँ की जात हम मोबाइल देखत रहे। अच्छा। मोबाइल देखत या, मऊ मोबाइल ये दिखाई दे। अरे बच्चा, तै तो आन्हर है, कहाँ से तै देख पउबे? जा बोकरिया हाँक लियो। कौनी कहती गई जाए ऐसे? हाँ, हाँ, जा वहीं कहती। नहीं कहती। हट, हट। आपका कह दिन जा बोकरिया। दिखा दूँ आँख को। पता नहीं। हमका लागत ये बोकरिया है का? हट, कनमा कहाँ? कहाँ हमका मारता बे? कहाँ हमका मारता? तोका कहाँ मारत ही हम? हम तो बोकरी हाँकत ही ना। बोकरी हम सारे हाँके जाए, हियाँ से हाँके चला आई है। अच्छा, का हमका देखाता है, का हम सोचे बोकरिया ये है, हम लड़के से ऐसे करे तो बोकरिया जरात रही है। वो कह दीजिए, बा तोर बोकरी गई, हमार बोकरी यहाँ कह दिया, यहाँ ना। कौनी कैसी? वो कह दीजिए। अरे अनहरा, वहाँ कह दी, जक्कन चोदवा बा। जाओ की। ए, सही बोले काका। का? बुढ़ाई क्या सही बोले, कौन कहते कंचोदा ही हम? एक बात बताई, तै आपन बोकरी हाँकाओ, आ हम आपन बोकरी हाँकाई। तै अपने बोकरी के जिम्मेदार है, समझे? हाँ, तो हमका कंचो आपन बोकरी अलगाओ। चला है का कहा हुआ। सुना, एक बात बताई। का बा चाचा? बोकरी अगर लई आवा करे, तो अपना मुड़े माथे लई आवा करे, ओका आन्हर सारे कहे, अउ आन्हर सार गवा हमारे चुतरा में चार पाँच डंडा मारेस कि नहीं मारेस? अच्छा। अरे तो का करी, अब वो आन्हर आए थोड़ी नहीं, तोका देखत रहे, तू खड़ा है, बोकरी समझ के मार देस तो का करी? बोकरी समझ के मार देस? ओ, तू अपने हाथे हकावा करा बोकरी। देखा, एक बात बताई, ज्यादा चिल्लाया ना, बोकरी चराया, बोकरी चराया, ये चिल्लाता है तू। काहे? और का? काहे से अपन बोकरी अलगाई ली हूँ? हाँ, तो अलगाई ले भाई। जा ना, ज्यादा चिल्ला ना, जा तू अपन बोकरी चरावा। बहुत आया बोकरी चरावा चली यहाँ बड़की का कहा दी। ओका सारे का कहा दी, कहा तू, अउ हमका मारा था। अब तोहका अनहरा ही मारे बा। चला जाया, नाहीं तो दुइ चार डंडा हमहू मारब तोहका। काहे? और का? आपन बोकरी आज के बाद अलगाऊ बनाए। तू ले आके ही मिलाई देत है, तो हम का करी ओका? आपन बोकरी तुरंत अलगाओ, नाहीं ठीक ना होई। एक बात बताई, तू आपन बोकरी ले आके भिड़ाई देत है, आवत काल तो आ दुल्हनिया त मोबाइलिया देखा, तो अच्छा। मोबाइल देखे चला आवत है, फुसुक फुसुक के। हम तोरे लग मोबाइल देखे आई थी। और का? उ अनहरा के देखावत, हमका नहीं देखावते। उ अनहर वो कहाँ देख पावत, बता, बता। ए मंजे बच्चा। का बा बाबूजी? यहाँ आओ। इनकर बोकरी चराई, ऊपर से का का तावा दिखावे। बोकरिया हाँक दिन का तई। यहाँ बच्चा, ए, यहाँ, यहाँ। का बा? है, ई बुढ़ौना बहुत टेटात बाटा है। का बा बुढ़ौना, हमका मिलवा था? यहाँ बाटे बच्चा, यहाँ की आओ। हाँ भाई सार, हमका मारे से। हाँ, ई का बा बहुत बुढ़वा? जवान आयु करता है टिपे टिपे। का कहा था हमरे भौजी के? ए मंजवा सुन, ढेर के मेहरारू के पच्छा लेगी ना चल, तोका बताई देता ही। का कइले बे बुढ़वा तई? का कहत है भौजी? बहुत टेटात है, कहत है, तू हमरा साथे बोकरी चरावत, हमार बोकरी मिलाई दे, हमार उल्टा सीधा बोलत है, तू जो नौका मार दे, यही बरे। सुन बुढ़वा, वाह बाटे। बोकरी अलग कइले। वाह बाटे बुढ़वा। समझे? आपन बोकरी अलग कइले। कल से तो हमरे मिले में ना चराए, ठीक? हाँ, ना चराऊ। हाँ, जा ना चराए। मंजे बच्चा, आ तोका मोबाइल देखाई। ए, हमका देखावे नहीं, आवाज के तेज करत नहीं, हमहू सुनत रही का ओमे सुना था। हाँ, ला, आवाज ये तेज कर देते बच्चा। जिनके बोकरी के हम दूध ही पी ले। भौजी। हाँ देवर। कहा ते बुढ़ौना के? हाँ। कल से बोकरी चरावे ना, अपने साथ लिया ही आवा करा। बहुत बेकार मनई है। ए मंजे बच्चा, वो बुढ़ौना बोकरिया के दूध पियता है। और रुक जा, तो एका दुइ चार डंडा लहकाई थी। चार डंडा नहीं, सारे 10 डंडा मारे आज। हाँ, ठीक है, हम जाते हैं। जल्दी जा। कहाँ मार दिया रे? का तो मैं बकरी दूध पियता है? दूध पियता है, का बकरी किल्ला निकारत है? हाँ, पकड़ाई गया तो झूठ बोलत है, कहत है कि किल्ला निकारत है, दूध पियत रहे, हमें बता, बता, देखा नहीं रे का? हम दूध नहीं पियत रहे, किलने निकारत रहे। हाँ, तबे तो हम सोचत है, हमरे बोकरिया के बच्चवा का दूधवा नहीं पावत, बहुत कमजोरान जाता है। आज के बाद हमरे साथे बोकरी कबो लेके आए जे ना, और ना हमरे बोकरी के साथे मिलाए। का बा? ठीक है, ठीक है। का भैया, का बा? का बा? सुना हो? हाँ। आज ये बोकरी के दूध पियत रहे। हाँ। ये पकड़ाई गए। ए! हाँ। का यार? तोर दाढ़ी मोछा पक गा है। हाँ? तबे तो हम सोची जब संझा के लोटा लेके बैठत रहे, दुहि ले पौआ खाँड़, तनी हमहू लोग पी ले, बच्चों के पियाई दी। तबे तो सारे बच्चवा झेंगुर टांग एकर बच्चवा सब होता ही जाता बोकरियन का। जाना, तोरे यार शर्म नहीं है, बोकरी के दूध पियत है यहाँ, हाँ? तोहूँ ऐसे यहाँ, एक ही सारे का काना के लिया के आई है, वही लगे बैठ चपकाए रहबू। आई बुढ़वा कह दिया कि नहीं, साथ साथे बोकरी न ले जावा करा, अकेले अपन कहूँ चराए ले, न चराए पावा, कहा तो हम टाल पर से भूसा गिरवाई देई, खियावा, लेकिन तोरे मोबाइल देखे के शौक रहा था, इन्हां से बतियाए के शौक रहा था। का यार तोका ऐसे चाहिए, बता पहले। भैया सुनबे, हमार बात सुन ले पहले। का सुनी? तोहरे बोकरी किलना लगा रहन। अच्छा। वही किलनमा हम निकारत रहे। का यार, ई बताओ, हजारन किलना तोरे बोकरी की लगाए, आज तक क्यों नहीं निकार पाए? ते हमरे बोकरी किलना निकारता, झूठा कहाँ का? हाँ, अपने बोकरी के दूध दुह के ले जाबा, डेयरी में बेचबा। हाँ, दूसरे बोकरी के दूध पिएगा। अबे भौजी नहीं, भैया है। हाँ, सारे। तू कब आया भैया? ससारे, या, कहाँ बा भौजी? ऐसे ही बस ये लपटाइन बरत हियाँ उबई करत हू तू। हम जान के कहे बरे तू बोकर चरवाई आवत ही। काहे भौजी? कहाँ उसे लपटी थे हम, बता, बता। सरवा ऐसे तो हमको लपटावत ना भौजी कहीं के। का बा भौजी? काहे भैया गरमान जाता है? ए, वहाँ का भौजी तोर है बे? भौजी है की है? हाँ। भौजी। देखा, देखा, बक सारे। अरे बाप रे भैया, अब तो लागत एकदम फॉर्म में आ गया है। हमारा चश्मा पता नहीं कहाँ गया। क्या बस रे, चश्मा तो है ना, सारे नहीं तो ऐसी अखिया करे नहीं तो खोद दे, मखिया फूट जाए सारे। क्या? का बा भौजी? का बा भौजी? यही करे तू। चल अपन बोकरी हाँक। आज के बाद बोकरी लेके आ जी। एक ही सारे आन्हर को पकड़े बा, एक ही सारे यो, हाय, हाय बा। कुछ कुछ ऐसे की लगे, बहुत जान बोकरी के दूध पियता है। अब आज के बाद ये आज वहाँ का अपन बोकरी चला। ठीक है, चला। ठीक है जी, ना तू हाथ मारा, भाई ज्यादा करबू तो। ठीक है, आज बाद बोकरी चरावे ना, तू ही ना हुआ। जा, हम ना जा, चरावे रहे। जी, चलाओ, जा। जाते हैं। सब चीज को बोला, पूरी बोकरी बेच दो। बेगर हाँ, ठीक है, जा, बेच दे। चाइना में पड़ी। ए, ते जा, जा, ते जा, अपन काम कर, जा। ए, बुढ़वा, तू अब चिल्लाया जिन। कहाँ ते काका? काहे यार? बस काकी का, कहाँ जा बे? अपन बोकरी चराओ। चल ते अपन हाथ, चल। हाँक बोकरी जेठ जा, चल। ले, हट। चल। ओकी ले चल, घरे ले चल, ओकी ले चल। हाँ, तो लौटारत है ना। चल, हट। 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 चल, हट। हट। चल, हट। हट। अब आज की बात ले कि बोकरी बोकर रह दिया ना, मारे बे, हाथ लट जाबो। ठीक है, का चिल्लाता तू वहाँ जो है ना? चिल्लाना तो का करें? यहाँ आके अपने मन के भैया मोबल्ला देखा दिया, बचा, बचा लगा है। हाँ, तो तू चला जाते काम में, तो का करी, हम अपन बोकरी लेके चली आई। चला जाते नहीं, यहाँ बचा लगे। चल।